चलो बहिनी, एतना अमवा तो जुगाड़ होइ गए। एहे में से तो एक्को अमवा हम केहू के देबे नाहीं करी। का हो ए जिज्जी, एतना अमवा कहाँ से लइके आवत हउ? लेव, केतनो अखिया बचाए के लइके आओ, केहू न केहू देखी लेत है। तनी एक बात ई बताओ जिज्जी, केकरे पेड़वा में से अमवा चोराए के लइके आयु है? अरे भतार काटी, सबके का अपने जैसन समझे है, तोका देखे में हम चुट्टी लागत हई? अरे नाही जिज्जी, तू तो तनी तनी बतिया में गुसाई जात हऊ। तै ऐसन बतिये करत है तो मनई गुसाई नाही? तो का लागत बा तोका, ई अमवा का हम केहू के पेड़े में से चोराए के लेके आवत हई? अरे नाही जिज्जी, हम तुहें चोराए के लावे के नाय कहत हई। हम ई कहत हई कि अबकी तो तोहरे पेड़वा में अमवा भय नाही, तब ई अमवा कहाँ से लेके आवत हऊ? अमवा तोका नाही देखाई देई ललका, तोका का केहू के नाही देखाई देई। अबकी तो हमरे पेड़वा में अमवा एतना भय बा, एतना भय बा कि सबेरे से दुई ट्रैक्टर आम बजरिया में बेच चुके। अबहिन दुई ट्रैक्टर के अमवा के अउर आर्डर बा, ओका बिहान जाके बजरिया में बेचब। का हो जिज्जी, तोहरे पेड़वा में तो अमवा तो कहीं देखाते नाय बा, तो का अमवा क पतिया ले जाके बजरिया में बेच के आयु है का? मनइवन के का अखिया के आन्हर समझे है का कि अमवा के बदले अमवा क पतिया ले लेइहैं? तब जिज्जी, एतना कुल्ले अमवा कहाँ से आए? अरे जिज्जी, तनी बताए देतिउ ना, का तोहार अमवा हम छीन लेब का? यही मारे कहे न ललका, तोका नाही देखाई देई। ई अमवा जौन तै देखत है ना, हमरे पेड़वा के अमवा है। ऐसन हम उपाय किहे है ना कि केहू के अमवा देखाइए नहीं देई। गाँव, मोहल्ला, टोला जेतना चोट्टिनिये हैं ना, केहू के हमरे पेड़वा में अमवा नाय देखाई देई। हमरही पेड़, हमरही आम, हमही खाए के नाय पावत रहे। यही मारे अबकी ऐसन उपाय कइ दिहे है ना कि ताकि अमवा केहू के देखाइए ना दे। उहे तो हमहू तुमसे पूछे चाहत है जिज्जी, आखिर कौन ऐसन उपाय किहे हउ कि जौन अमवा केहू के देखाई नाय देत बा? देख ललका, तोका आपन समझ के बतावत हई, लेकिन तै केहू से नाय बतइबे। नाही जिज्जी, हम केहू से कुछ नाही बताइब, तोहार किरिया खात हई। हमरे पेड़वा में अमवा काहे नाई देखात बा, तै जानत है? काहे कि जौन हमार अमवा के पेड़वा है ना, ई पेड़वा में आम नाही होत है, ई पेड़वा के जमीन के नीचे अमवा होत है, जहाँ खोदबे वहीं से आम निकरी। अरे जिज्जी, बुद्धू बनावे के तुहें अब केहू नाय मिला रहा? हमही बुद्धू रहे, हमही के बुद्धू बनावत हउ। आम कहीं जमीन के नीचे होत है कि पेड़े में होत है? यही मारे हम तोका नाय बतावत रहे, लेकिन तै है कि हाथ धोए के हमरे पीछे पड़ गए, "बताए दो जिज्जी, बताए दो जिज्जी।" अरे हमार जौन तै अमवा के पेड़वा देखत है ना, उ वैसन वैसन आम के पेड़ ना है। उ पेड़वा हमार मनसेधू दुबई से लेके आए रहिन है। का कहत हउ जिज्जी? ओतना बड़का पेड़वा तोहार मनसेधू दुबई से लइके आए रहिन? अरे नाही, ओतना बड़का पेड़वा लइके ना आए रहिन। हमार मनसेधू 6 महीना पहिले दुबई से आम के गिसुली लइके आए रहिन। उहे गिसुलिया 6 महीना पहिले लगाए रहिन है, और 6 महीना बाद उ पेड़वा एतना बड़ा होइ गए, एतना बड़ा होइ गए कि का बताई। पेड़वा में एक्को आम नाही होत है, कुल अमवा जमीन के नीचे होत है। यही से पेड़वा में अमवा केहू के देखाइए नहीं देत है। अच्छा, तो ई बतिया है जिज्जी, यही से अमवा केहू के नाही देखाई देत है। और नाही तो का, ई कौनो ऐसन वैसन पेड़े के आम नाही है, दुबई के आम है। वैसे ललका, तै कहाँ जात रहे? जिज्जी, जात रहे तनी चमेलिया के देखे, आए रही बेचारी हमसे पियाज माँगे मसाला पीसे खातिर, और हमरे लगे पियाज रहा नाहीं, तो ओसे हम कहे कि जाके हमरे पियजिया के पेड़वा में से दुइ चार पियाज तूड़ ले। तो उहे जात रहे देखे, कहीं हमरे पेड़वा में से ढेर पियजिया नाहीं न तूड़ लिहे बा। अब्बे चप्पलवा खींच के मारिब न, तोर अकिलिया ठेकाने लग जाई। भतार काटो, पियाज कहीं पेड़े में होत है? काहे जिज्जी, तोहार अमुआ जब जमीन के नीचे होइ सकत है, तो हमार पियजिया पेड़वा में काहे नाहीं होइ सकते? अरे मुँहझौंसी, तोका पता नाहीं बा कि हमार मनसेधू ओका दुबई से लइके आए रहिन है। हमार मनसेधू सऊदिया से पियाज के छिलका लइके आए रहिन। उहे पियजिया छिलकवा से एतना बड़ा पेड़ भय कि जहाँ देखो तहाँ झोप्पा के झोप्पा पियजिया लटकत है। देख ललका, कायदे से तो इहाँ से निकर के जात है कि नाहीं जात है, नाहीं तो हमसे बुरा केहू नाहीं होई। भतार काटी कहीं के, हम दूसरे के पट्टी पढ़ावत चलित है, ई हमही के पट्टी पढ़ावत बा। अरे हम जिज्जी है, जिज्जी। तू जिज्जी नाहीं, मोटकी भैंसिया है। सिखावे चली आऊ हम्मे, आम पेड़ के नीचे होत है। जैसे तू मोट बाटिउ ना, वैसे तहार बुद्धियो मोट बा। काहे न कहतू केहू के पेड़े में से चोराए के लइके आई है अमुआ।